अबे यार, पैरे मेहंदी लगा लिया, ऐसे लगता है मेहरारू होइ गया सब केहू। ई बताओ। ई बताओ भैया। हाँ, पूछ लेते हैं ना। हाँ, पूछा। ई बतावा, जो नए साल पार्टी मनावा जाता है, कितना पैसा मिलावता है तू सब? हम 300 देते हैं, ये 150। अच्छा, वो 300 और 150, तो इन बड़का कमासुत होइ गया, 4000 रुपया लइ जाता पार्टी मुड़ावे आए। 4000? हाँ, कहता 4000 रुपया दे, पार्टी करे बिना। ए, हम सब तो 2000 मांगे रहे बस। काहे बिना 2000 एक्स्ट्रा मांगत हा तू हमसे? कहो उदयभान। हाँ छन्नू। दुआर बहारा तो हाँ। हाँ। जा तब तक ले ला, तो हम बाथरूम के का बताई, हैं? ए, पहले हेमू सुना। हाँ, का बा? पूरी रास्ता चला है, बाथरूम ना के पाया, हियाँ एक बार तोरे बाथरूम लग गया है। हम जानती ता फाटत यह है। हाँ, कितना फाटत यह है? जा तू ही मांगे आवा। हाँ, तो जा, चला जा ना, तो हम कहत आवत ही ना। ना। अरे, मांग लेता जाए यार, फालतू। तीनों जने चला। अरे, तो पहलवान टिड्डी जात हैं, जा लेके आओ। अरे यार भैया, तू जा यार, हे। तीनों जने चलबे, समझे? यार, कुछ कहा है ना भाई, अकेले भेजता है। चल, अच्छा। हाँ, तो कहूँ I love you बोली ही ना, कुछ कहा है ना। चुप रहता, यहीं जनवा देता, चला। ए कल्लू के दुलहिन। का बा? कहाँ है कल्लू? कौन काम है कल्लू से? अरे, जौन चाहता है तू देबे न करबू, नहीं देइहैं। का बा, हम न दे पाऊ? अरे, अब हम का बताई, ये नहीं चाहत हम, जौन चाहत हुए नहीं दे। अरे, हमें डर लागत है। अरे, तोका इनसे पहलवानी ना लड़ाई। का वा लेबा? अरे दुलहिन, चंदा। केथा के? अरे दुलहिन, जौन साल भर में एकदम मना जात है। हनीमून मनवाई है का? तू ना बोला ज्यादा। अरे, तू साल का करबा? अरे दुलहिन, जौन नया साल के एकदम पार्टी मनाई जात है। एमन मेन के है? देखा, बतौते ना काल होत है। मेन है, मैं तो है नहीं, यहाँ आलू भाटा के प्रोग्राम है। ई बतावा। ले सारे, अब बार बना हमारे। का बा, के मारी के का, का, का? कि असुर करने आती, हमारा का मतलब है, हाँ। भूसा लात पड़े वाला है, का देखा? हमार बात सुना, के हमरे आदमी बियर पिया रहन? अरे दुलहिन, अपने मांग के पेन हुए। हमरे आदमी कितना बियर पिया दे रहा, हमार आदमी चल ना पावत रहन, गिर पड़ रहन, कैसो हम लइके आए हैं और खटिया पे उनका लेटाए, हमार आदमी मूत मारे से खटिया पे। अरे दुलहिन, एक ठी मांगे रहन, दीन है। इनका हम रोकत रहे, ज्यादा जिन दे, नहीं देहें, चार पाँच ठी लाई धाई देहें सामने। अरे दुलहिन, या नहीं देन, हम तो बाद में पहुँचे हैं, इनसे पूछा निपटा। अब तू सब चंदा मांगे चला आया। अरे हम कहा था अगर नोट न हो, चिल्लरे दे दे हम थोड़ा। हाँ, देत ही, देत ही। तो का कहा कि अगर लगिया चंदा मांगे जिन जा सारे, भागा साले, भाग। रुका, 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 कहाँ भागत आ? आवा चंदो लइ ल्या ना, कल्लू के रुपया बाढ़े नहीं है, जना कल्लू पिया कोल्टा जना, आवा। कहाँ भागत ह? आवा ही। अरे अपन नुआसिक पतवा, चंदवा तो लेबै करब, तोसे न ले तो कलुआ से लेबै। हटा यार भाई। मैं कहता एक रहपट मारी तोहका ससुर के नाती। को पहलवान काका? हाँ। कहा तो है कल्लू के रुपया बढ़ा है, आवा देई, जाके जान अब दे। साफ देखात है तो वखे दे है। अब चला। करे ई बताओ, तोका घरे लखा देते हियाँ एक चनक साग चरतिया। हाँ, ऐसे खून बढ़त है। करे ई बताओ, इतना खून पियत है हमारे, अबे ते घाते ना जौन चनक साग से आया खून बढ़ावे। कौन खून पीत बतावा? कौन खून पीत तो है हम? जौन कचकचात रहा तू, पीतू नहीं? दिमाग जिन खराब करा, ठीक है? और तोहरे गाँव के तीन जने आ रहे हैं। के के आ रहे हैं? उदय लाल। उदय राज होइहैं। हाँ, उन्हैन। और छन्नू और टिटिहरी। टिटिहरी ना, टिड्डी रे। हाँ, उन्हैन आ रहे हैं। का करे आ रहे हैं? चंदा मांगे आ रहे हैं। तो दिहू ना? काहे के दी? तब की ना तोहार आदत हम ना भुला नहीं। कौन आदत ना भुलानी है? हाँ, जौन पी के गिरा रहा, गए छिदाए के लेके आए और खटिया पे लेटाए, तू मूत मारे रहा। अरे, तो हम सपना देखत रहे, क्यारी में पानी डालत रहे, ठीक है कि नहीं? आ खटिया के नीचे कौन क्यारी में पानी डालत रहा, हाँ? ज्यादा ना बोला, चल के खाना निकाला सीधे, समझो कि नहीं? हाँ, चल, तै का चिल्लात हा? चला। तू यार, जेका लिया ले, यहाँ पूरा एकदम मरीज यहाँ। ऐसी पतली आवाज में निकालत है, सुरीली के साथ नहीं, हम तो इतना देर से जानते हैं, साथ नहीं क्या मसा भनभनात है। यार, तू यार, नाम है पहलवान, है गैस के मरीज। यार भैया, यार हवा आवत यार, तो का गैस न खोली? बतावत हा तू। ए, तो ऐसे का जब निकाला, तो एक दाईं मार दे, जैसे सा नहीं के बांसुरी बजावा 1 घंटा सारे का तू। कहो छन्नू लाल। हाँ उदयभान। अब का होए? पार्टी होए और का? अरे यार, जब मिले तब पार्टी होए कि अपने घरे से लाइके करबे पार्टी है? एक बात बताई, जितना नए साल के खुशी है आज ना, उत्साहित है कि हमका पार्टी करे का है ना, हाँ। कहा लिख के दे दी, नहीं प्रमाण दे दी तोका हम, 1 साल से ज्यादा यो ना चले। अरे यार छन्नू लाल, तो चाहे जौन साल होत, 1 साल से ज्यादा वैसे ना चलत है यार। अब इनका क्या बतावे? यार, इस तरह के चंदे न देइहैं, पार्टी कैसे न होए यार? अरे, तो हम कहा था, सबको अपने अपने घर से मिला के चला, कल जाए, भाई जाए, यहाँ भगा दिन जाए, जौन सारे नेपाल जात हैं। बाबू, भैया, अरे भौजी, कहीं नेपाल जात हैं खाए बिना। अरे, तो तीने जने पार्टी कइ लेबे। तो का भा? या ऐसे बढ़िया पे अलग अलग कइ ले फिर। ई तो बहुत सही है, अकेल अकेल कइ ले सब। हाँ, तो अच्छी बात। कइ ले जा अकेल, कइ ले। तो का पीछे तेल लगाए, भैया चला, भैया चला। को छन्नू लाल? हाँ, का बा, बोला। एक बात कही यार। मतलब, अबे तक कुछ कहत ना रहा, अबे तक मुँह बंद कह रहा है। ना है। हाँ। पहले सुनबे तो। हाँ, सुनावा। हम तो कहती, अब की नहीं तू प्रधानी लड़ ले यार। तो आज दिमाग खराब है का बे? गाँव देशो ऐसे उल्टा सीधा गरियावत रहत हैं, चंदा के तो देत नाहीं ना, हमका वोट देइहैं? अरे यार, गाँव वाले तोका भले गरियावत हैं, जानता है, लेकिन बहरे तहा माहौल बना है बच्चा। घंटा बना है, के कहा था माहौल बना है? अरे यार, तू पहलवान काका से पूछे। कहो। नहीं तो। कहो उदयभान, कहा था तो है माहौल बना है, आ काका कहा था नहीं। अरे यार काका, बजरिया में चर्चा ना होत रही, चाहिए दुकानिया पे याद करा। ओहो, लबही सही कहा। वो चाहिए पिए जा रहा ना, इनका फुल चर्चा होत रही भैया, अब की इन्हें जितावा प्रधानी में। तो सब दिमाग खराब है का यार? यार, तोरे विश्वास ना पड़ता, पूछ लिया नहीं चाहे। सही जी, काका कसम, अगर झूठ बोली तो मर गए वहीं। भाई, एक घंटा अब धर दे, दुरुस्त हो जाबे। जब ऐसी बात है ना, हाँ। जब सब चर्चा करता है तो ठीक है, फिर हम खड़े हो जाते हैं आपके प्रधानी में, जानता है। एक काम करा। का? 2000 रुपये दे दे चंदा। कितना चंदा हो? अरे, नए साल पार्टी के खातिर। अब भाई, प्रधानी लड़त है, इतना खर्चा कराई न पड़े। तोरा दिमाग खराब है का? अरे यार भैया, मारा इन 1000-500 का बा तोहरी खातिर। अब कई दिन का थी, वो का, फालतू मुँह जिन खोलवाया, हम बता देते ही। यही बिना तू सब हमका आगे करते यहाँ। ना है यार, तू प्रधानी अब की जीता बैठा है, मजाक ना करती कसम से। केहू हरा न पाए भैया, तोहका जान ले अब की। टिड्डी भाई। हाँ भाई। अब की एकदम जान ले, मन चित लगा के मेहनत करे की है। टेंशन न ले यार, खाए पिए में बराबर मेहनत करब अब की। तू टिड्डी एकदम पागल है का? तो? तोका हम खाए पिए मेहनत करे के ना कहत ही। तो का कहता है यार? अरे यार, प्रधानी लड़ता है, 2000 रुपये चंदा देता है, इनके प्रधानी के पीछे मेहनत करे के कहत ही हम। आहा यार, दोगला पूरा तू। जीता बैठा है अब की ये। का करे, रहे दे लड़ाई फिर। अरे हमार कहे मतलब यार, बराबर मेहनत कराब इनके साथे हम। हाँ, रात के दिन कह दे है। हाँ। कहो, हाँ? जब रात के दिन कह देइहैं, हाँ? तो रात कब होए? अरे यार, रात दिन मेहनत करे के है मतलब। पूरा बोला करा। हाँ, वो है। हाँ, हेमे रात के फालतू परेशान ना करा करा। यहीं रुका सब केहू। का भा? हम जात है चंदा मांग के लेके आब, यहीं रहा तू सब। तो मतलब कुल हमका सब साथे लिए घूमे, अपने घरे ना लिए चलता है? चला चलती हमहू ना। नाही यार, पहले नंबर देखा, मेहरारू माँ है खर खर। हाँ। उल्टा सीधा बोले लागे तो भाई समझा करा कुछ बात, ठीक है कि नहीं? रुका, हम लेके आवत ही। अरे सुन लेइहैं ना ये टिड्डी। अरे यार, तोका ना हमका बोले लागी तो। अच्छा। हाँ, ई रहा। ठीक है। अरे काहे इतना परेशान होते काम करे में? नहीं, सच बताओ, अगर हम कइ दे करी। अरे तू तो यस कइ देबे जस चाही ना, सुबेरे से निकरा बाटे घूमे, अबहीं कहीं लौटा। अरे तो रहे ही गाँव में, कतौ बाहर ना करे, इतना काम ना करा कर ठंडी में, नहीं ठंडी उंडी लाग जाए तो तोरे अम्मा का कहिहैं? इतने मया आत है ना तो कमवा कर तबे घूमे निकला करा फिर। चला एक फाइनल कर देती, टेंशन नहीं ले। एक बात का होई रहे? का? तनी हमका 4000 रुपया चाहिए। का करबे 4000 रुपया तू? नए साल पार्टी करब। कौनो जरूरी है नए साल पार्टी करब? हाँ। काहे बिना जरूरी है? नए साल पार्टी करे ना, साल अच्छे से जात बीतत है एकदम बढ़िया से। कमा धमा के एक रुपया जिन कहा, अच्छा दिन बीते इनका। औरो सब 4000 रुपया दे ना, जौन तुहिन जात हा दे। अरे सब लगावत हा ना। के के लगावत हा, केतना बतावा? अरे हम बोला देते ही। हाँ बोलावा, हम पूछब। ए उदयभान टिड्डी, हियाँ आवा हो। अबे यार, पैरे में मेहंदी लगा लिया, ऐसे लगता है मेहरारू हो गया सब केहू। ई बताओ ई बताओ भैया। हाँ, पूछ लेते हैं ना। हाँ, पूछा। ई बतावा, जो नए साल पार्टी मनावा जाता है, कितना पैसा मिला होता है तू सब? हम 300 देते हैं, 150। अच्छा, वो 300 और 150, तुहिन बड़का कमासुत हो गया, 4000 रुपया लइ जाता पार्टी मुड़ावे आए। 4000? हाँ, कहा था 4000 रुपया दे पार्टी करे बिना। ए, हम सब तो 2000 मांगे रहे बस। काहे बिना 2000 एक्स्ट्रा मांगत हा तू हमसे? अरे वो 2000 अट जाता है, हैं? अरे तो हम कहा था 150 दे, तू 150 रुपया ना दे सकत हा, हैं? का भाई 150 है, अदरक और मरचा, लहसुन, धनिया, ये रह गए यही में। का तुहिन सबके ठेका लइ ले या का खवावे पियावे का? अरे तो भौजी प्रधानी लड़ता है ना। हाँ, वही, यही बिना तो। ऐसे प्रधान ना बन जाबे तू, ठीक है कि नहीं? तो कैसे प्रधान बना बताऊ? उहे निहा दिया है, चले के लसर पसर, मांगे के दू दू पसर। चले के लसर पसर, मांगी दू दू पसर। तोहार जवन बोली है ना, सब ई सब तोरे बाप के असर है। ज्यादा बोला ना फालतू, ठीक है कि नहीं? आहा ना, 4000 रुपया कहाँ से दे दी हम? हाँ, रखे आजा लावा। का बा? अरे, उहे जो रखे हैं अलमारी में, झूठ बोलत ही हैं। चाबिया दे दे, जा निकाल ले, जाबू? बात करता है, अलमारिया में रखे है। जाना हुआ, देखा तहाँ रखा है। तू बताए है इनका का पैसा रखा है अलमारी में? ओए, तुक्का मारे है। अरे, सब वही में रखा थे ना। का गारंटी है तू नए साल के पार्टी दे देबे, जीत जाबे प्रधानी, बतावा? अरे, अबकी जीता है भौजी, कोई टेंशन नहीं ले, हम सब एकदम प्रचार करब, साथे रहब हमेशा। अरे, तोहरन दुइ जने के वोटवा से ना जीत जइहाँ, एक औरो बात वोट ध्यान दे चाहिए। भाई। जान का दे, हर पूरे मार्केटिया में नहीं के चर्चा चलती है। अरे मार्केटिया के दादा, अरे बात सुन ले। का? अगर प्रचार करे, सिर्फ हमरे न प्रचार किया है, नहीं जितावे क्या है, नहीं तू सब आपन गुल्ली सीधे करे लागा कि भैया अगले साल, अगले 5 वर्ष हमहू खड़ा होबे। अरे नाहीं, हम आपन गुल्ली ना सीधे करब। लावा तही फिर दई देई थे। कहो छन्नूलाल। का बा? कहो चंदा तो हम सब 2000 मांगे रहे, तू कैसे 4000 मांग ले है? अरे 2000 हुआ, हम अपन अलग खर्चा यार, कबो पौबे ना करी यार, हम कही बहाने हम अपन खर्चा निकाल लेब। तो यार हमका बताए देक चाही। आ तू सब जने उल्टा सीधा जाए झूठ बोल देते हैं। अरे हमका का पता तू यहाँ चार बताया है। चुप रह, चुप रह। मौसी ले। ले। रुका रहा बे। ठीक है, जा। ले 2000 है। आ सुना, हाँ? सब व्यवस्था करा, और हम नहा ली तो हम पहुँचब, ठीक है कि नहीं? चला ठीक है। हाँ, एक बात और। हाँ। ध्यान देहे रहा, 2000 लेवाया भाई। अरे ठीक है, ओकर एकदम बिंदास रहा यार, टेंशन नहीं ले। कितना हो बतावा? यार, पार्टिया करे के। या, पार्टिया करे के? पार्टिया के ना यार। तो? प्रधनिया का है। अरे, अरे यार, ओका बराबर ध्यान है, बतावत है तू। चला ठीक है, हम नहा लेते हैं। अरे यार, चाहे नहा, चाहे ना, हमसे क्या मतलब, बार बार कहा था। चला जा। आ गया टिड्डी काका? हाँ, आ गया यार। खाना ले, पैसा पकड़ा। हाँ, बोला, का का लावे के हमें? 2 किलो भाटा ले ले हैं। अच्छा, मतलब भाटा, कौन भाटा? गोलकुआ भाटा यार। अच्छा। और 2 किलो बढ़िया आलू। हाँ। और 1 किलो ले ले है दाल। अच्छा। हाँ, और हरी धनिया। ठीक। 2 किलो बसंती चावल। बसंती चावल कौन होत यार? बासमती कहा जात हो का? अच्छा, हाँ, हाँ, उहे बासमती चावल ले ले हैं। जा जल्दी लेके आवा इतना सामान। का होई बतावा? हैं? बस होई गे? मतलब ये आलू भाटा लागत है? अरे यार, और का लागे? और कुछ ना लागत? अरे यार, एक चीज तो भूलते ही, अच्छा भा याद दिलाई देहा। हाँ तो? 1 किलो कड़ुक तेल ले ले है। जा। बस होई गे? और का यार? हमारे रंज जिन लगवाया, बता देत ही। कैसे कितना गुस्सात आया? हाँ ना, ले भाई, ले जा, पे तू लेके आया। अरे बतिये का है, बतउबे? मतलब तोहरे यार नहीं पार्टी में ही लागत है इतना सामान? अरे यार, बनावे खाए के है, और का लागे? नमक लागे, और का? नमक ले ले है, नमक मान लो तो घरे से मिल जात, ई बरे ना बतावत रहे। कहे यार, मथुआ खराब करता है हमारे। का भा, बतउबे तो? खम्भवा? ओ हो, लरे यार। ओ, लले यार, कई के। टिड्डी काका, पहले बात सुना हमरे यार, हुआँ तक हम पहुँची न पाए। सही कहा था भाई, मनई इकट्ठे हुए बैठे खातिर लगबे करे। तो? जौन हुआँ खंभा टूट के गिरा है, हाँ। चला वो छिदा आओ जाए। ससुर के नाती। का भा? वो खंभा के बात नहीं करता ही। तो? ससुर नाती, पिए वाला खंभा। पार्टी में हो सब चलत है। चंदो कितना देहे बाटे तू? चंदुआ तो 150-200 रुपये देहे ही। खंभा कितने का होता है? 500-600 खंभा है ये। यार, 1000 रुपये कथा भी ना देता है, होई जे एक खंभा मा। है ना, ले यार, बचवइये रहे, वही हम सोच दीन है 2000, तो जा। बड़ा चूहट लागत है तू हमका ना। जा जल्दी लेके आया, हम चलते हैं। ठीक है।